ठीक है प्रधान जी, हम अपन ले जाते हैं। अरे, 2 दिन बाकी है। अरे प्रधान जी, प्रधान, अरे प्रधान जी, अरे प्रधान जी, अरे प्रधान जी, ए बुढ़वा, अरे मार डाल प्रधान जी। हाँ, हाँ, अरे। हट। अरे बपई रे बपई, केतना समझाई, केतना समझाई यही बुढ़वा बाप का, केतना हम समझाई, लेकिन ए अपने बात से आवत नाई है। बतावा, हाँ, जितना खेत बारी रहा, आधा हिस्सा पूरा बेच डाए हन। का हुआ रवड़वा? अरे, आज अगर हमार माई होत ना, तो ये गुल ना खिलौता बुढ़ऊ। तोसे हम परेशान होइगे बाटी, अब हम तोहरे साथे ना रह पाउब। जीर रहो, भाग। अरे, आपन तो हिस्सा जवन रहा, कुल बेच खाए जा रहा, कुल दारू में बेच खाए जा रहा, कुल उड़ाए जा। अब जौन हमारा माई के हिस्सा बाटे, वो ले चला बाटा तू। तू कहाँ लेबा? वो हमार मेहरारू रही, ओकर हिस्सा हम लेब। तू कहाँ लेबा? हे भगवान, का माई तू तो चली गऊ, हाँ? आ इनका यही छोड़े गऊ, इन्हें को निपोर के ले गई हो सथवा अपने। हमका निपोर के लगे होतिन तो तोका के खेतिया खानवा पीना देत? अरे हाँ, तुहिन तो खियावत है हमका, तुहिन तो खियावत है। हाँ? हाँ, सारा दिन दोनों तहार ठेका गुजरा था। या देखा या, जितना खेत बारी रहा, कुल तो गहने रख द्या, कुल बेच द्या। फाल में से गहने रख दे। अब हम तोरे साथे ना रह पाउब। हमार तहार चूल्हा चकिया में एकदम अलग हो जाए। अब तोसे और हमसे कोनो मतलब ना रह जाए। हाँ, तो चूल्हो अलग कर ले, खेतिया हमरे नाम कर दे। काहे तोरे नाम कर दी? जइया तू उहो बेच खा के दारू पी ला, तोरे मुँह ना लागब। आज के आजे हम गांव के प्रधान और चार ठे पुलिस लियाए के हम दुआरे पहुंचत ही। और ओकर बंटवारा आज होई के रहे, आज होई के रहे। बाप बेटवा के बंटवारा आज होई के रहे। अब हम तोरे साथे ना रहबे, अब बहुत होई गए। अब आप पनही उतारब, मारब 20 पनही। आज के आजे खटिया, मचिया, लोटा, टाठी, अरतन, बर्तन, कुल अलग होए। अब तोरे साथे ना रहब। हम जात ही, जात ही बुढ़ऊ, वो फल फल दुख पी के। तू सरऊ एको जमीन पैदा करे रहा, हमार राजा बाबा कुल रखायन है, अब बस तू जमीन लेबे, अब बताई, तोरे पुलिसो के मारब, तोरे प्रधानो के मारब। हमार नाम है चंकू चकेली, बिना मारे कह दे तोका सबको ढकेली। हम वही बाप के साथे ना रहबे। हाँ। आज के आज ही हमार उनकर बंटवारा कराई जा। प्रधान जी ना जानते, जितना खेत बारी है ना, कुल दारू पी पी के, पी पी के कुल बेच डाए यहाँ। तो समझाए ना पाउते अपने बाप के? बहुत समझाए, बहुत समझाए, लेकिन मानत ना बाटन। कुल बेचे जात हा, कुल बेचे जात हा, कुल बेच बेच दारू पी लेता हा, और दिन भर ठेका परा रहत हन। अभी बतावा, तू का चाहत है हमका ही बताए पहले। अब प्रधान जी, यही करा, हमका उनसे अलग कइ जा, उनके साथे हम ना रहबे। चूल्हा, चकिया, खटिया, अर्तन, बर्तन जितना बा, सब अलग कइ जा। चुप रहा यार रावण, भाई भाई में अलगौजी हो तो बाप से अलगौजी करते हैं तू। अरे अलगौजी न करे तो जौन खेतवा बरिया जहाँ, जौन घर द्वार बा कुल बिचाई जाए। अरे कौनो दिक्कत नहीं बा, आज चला तोका अलगवा देता है। चला प्रधान जी, जब इतने कहा है, चला पहले तोहर से बात सुनी। आओ प्रधान जी, आओ प्रधान जी, देखा, देखा। ए बुड्ढे, ए बुड्ढे। देख ले, देख ले, हाँ प्रधान जी, देख ले। ए चचा, ए चचा, उठा। ए चचा। अरे उठ बे। उठा। ए बुड्ढे, उठ। अब बुढ़ाई दाई, ये इज्जत बेइज्जत करे पे लागे है का, हमका लागत बाटे। तोहारी किरिया करतूत देख के तोहार लड़किया तोसी के बाबू बिया है, हमका सारी कहानी तोहार बता चुका बा। देख ले, देख ले, देख ले, देख ले प्रधान जी, देख ले। भैया, हाँ, बुड्ढे, होश में आ तू। पहले बैठ जा, जो मार के। पहले बैठ जा, बताए, पहले बैठ जा। हाँ। ई तोहार जौन चलाना बा ना, रोज दारू पिए था, कुल जगह जमीन बेच डाया, कॉलोनी दिन रहे वो बेच डाया। अब तोका का चाहे बतावा? खत्म हो गयो दारू चुआही। देख ले प्रधान जी, अब हम इनके साथे ना रहबई। एक्को पल न रहबे। हटा। जितना घर दुआर बा, सब भैया लग कइ दे, सब भैया लग कइ दे। अब तोहरे साथ आज है, तोहार इज्जत करी थई। अब कुल मिलाए कि तोहरे घरे में होए बर्बादी, कुल मिलाए कि तू अलग कर, जितना जमीन जायदाद प्रॉपर्टी सब बा, का? सब आधा का जिन करा। बंटवारा होए हमरे घरे में। हाँ, हाँ, और का बंटवारा। जानता होए? तोरे साथे ना रहबे हम, ना रहबे हम। तार बेटा तोहरे साथे ना रहे। काहे से हमार बाप हमसे दारू पी के हमसे झगड़ा करत, गरियावत। अरे साहब, ऐसे ना रहेंगे। हमारा आपस में मामला है, तू सब जा, जा अपने घरे। तू आपस में ए, देखा भाई, एक गोली में आरा उड़ गया बा। साहब, तू शांत रहा। देखा, जब तक रहे तब तक तो कुल खेत बाड़ी बेच ले पी पाई के, लेकिन अब हम तोहरे साथे ना रहे, बहुत होइ गए। अरे प्रधान जी, जवन घर दुआर बचा बाटे ना, ये लखत हा, उहो पिए के चक्कर में कुल बेच ले, लेकिन अब ऐसा ना हो जावे, अब चूल्हा चक्की कुल अलग होए, कुल अलग होए। प्रधान देख ले साहब, इनकर चाचा के देख ले, अभी तक दारू पियन, हम भाई दारू तर जब जगह के, जमीन जगह के बंटवारा होइ जाए, सब हिस्सा में बंटवारा होइ जाए, भाई दारू सब नशा हम उतरी। इनसे समझते हैं ना, अब तहार उम्र बीत चुकी है, तोहरे लड़के बच्चा के उम्र आई है, ठीक है, अब तू बेच ना सकता, तू तो अब मर जावा, दो दिन में टांग फैले के चला जावा, तहार लड़के बच्चा कहाँ जाए? कुल मिलाए के साहब, हमन के साथे ना रहब, सीधी बात। हाँ। उ लड़के कुल मिलाए के बंटवारा ना होए। अब उ ना रहे, ऐसा ना हो साहब। अब हम बर्तन लेके आवत हई। हाँ, बर्तन लेके आवा। अब ओकर हिस्सा बांटो, सब अलग हो जाए। तोहारी में भलाई बा, तू ओकर हिस्सा दे दे। प्रधान है कि प्रधान की गाड़ी है। हट जाए, गत्ते साहब। आपस मामला है ना। साहब, ये लग गया, आज कुल बंटवारा हो गए, कुल बंटवारा हो गए। अब अरे। हाँ, हाँ। नहीं, नहीं, ए, ए, समझा, समझा। अरे नीचे धर, आज बंटवारा हो गए। अरे धरा नीचे। हम अब नहीं जाते, कुल बंटवारा हो गए। लई अब हम बांटत है। ई बतावा, तोहार लड़किया अगर सही रही होत, आज ये नौबत की आवत? प्रधान जी के साथ न रहबे हम। हाँ, आज बंटवारा हो गए। ई नौबत की आवत? एक रावण के, एक उनके बाबू के। अब चाटा नॉन सतुआ लइके अब हो गए। रावण। जो इनकर हिस्सा में है। अरे पकड़ा है रावण। प्रधान जी, बटोई हमारा है। कराही तू ला। कराही ले। अच्छा, कराही हम ले। कल तू ले ले। अच्छा। बताओ ते। हाँ। ला बुढ़ऊ। ले कपड़ा तू, दारू इन पिया अपन जाके। ला रावण, इन तू सारी चुराया। वाह साहब, बिल्कुल साहब। ला। बिल्कुल। ये ले। अब अच्छा लागत बा। अब अच्छा लागत, सब बढ़िया होत बा। यो बेच ले जा। अपन पकड़ा, अब चाहे तो दारू पिया, चाहे गांजा पिया, चाहे सिगरेट, चाहे शराब पिया, हमसे कोनो मतलब ना। जा, एका बेच ही जावा, बेच के खाई पी ले। ए, देखा, ए, ए। का हुआ? देख ले। ए, ए, अरे। हट जा, हट जा। अरे, देखा प्रधान देख लिया। हम कहा थे, चाचा, तू यहाँ आवा, तू यहाँ आवा। ए। ई दरोगा, दरोगा देखा, बराबर बंटवारा ना करता। कुल उनकर वाले खाए पिए, ए, ला, तोहार राजू। तो सालो तो कर दे देता, टेंशन तोहार रतिया सही होते तो आज की नौबत ही आवत। आज की नौबत ही आवत। प्रधान जी हमन के साथ ना रहबे। अब जवन घर में गेहूं दाना बचा बाटे, उहो बंटवारा कइ जा। सब अलग होए। सब अलग हो जाए। तोहार लड़किया गलत ना करत बा, जान ले चाचा, गलत ना करत बा, एको इंची तोहार हालत खराब है। दारू पियत है, सारी जमीन बेच डाया, का करे बताओ, ओकर पास लड़किया बच्चा ना है, हाँ? प्रधान जी। मेहरारू लड़किया ओकरे ना है, लड़का बच्चा ना है ओकरे। प्रधान जी, पहले सुना, ये इतना धान बाटे, अभी और लावत है एक बोरा। हाँ, ले आवा। चला, दारू ना पीते तो आज बंटवारा ना होता है। सारा नशा तोहार उतर जाए आज। हम कितना तोहार से देखी, कितना ताई। प्रधान जी, प्रधान जी, हो बा। हाँ, कितना ताई देखी हम, कितना ताई देखी। हम अपन बंटवारा कर ले, तू सोचा। का तो बंटवारा करो, प्रधान है, ए, बुढ़े। ए, प्रधान, बताओ। कुल, बताओ, कौन के? रह जा। रह जा, रह जा, रह जा। चुप। रह जा। तो कर ज्यादा वर्दी पाई गया, बोला जी। ए, ए, चुप रह। साहब से इज्जत से बात करा, इज्जत से बात करा। गांव प्रधान है, कुछ हमरो इज्जत करा। भल बिन सोवा। 100 रुपये थे, 70 रुपये की जरूरत बा तोहका ना। ये छोटकी बोरिया लाई ले तू धान, हाँ। अपन तो ले जा। ठीक है प्रधान जी, हम अपन ले जाते हैं। दो दिन जिंदगी है। अरे प्रधान जी, अरे, अरे, अरे प्रधान जी, प्रधान जी, अरे प्रधान जी, अरे प्रधान जी, ए बुढ़े, छोड़, अरे प्रधान जी, ए बुढ़े, अरे प्रधान जी, हाँ, हाँ, अरे, हाँ, हाँ, ठीक है, अरे प्रधान जी, अरे बचावा, अरे, हाँ, तू बोरिया उठवावा का ले जाए, ले जा रावण, ले जा रावण, अरे हम अपन ले जाते हैं प्रधान जी, हम अपन ले जाते हैं, ले जा, तू, ले जा, ले जा, प्रधान जी रुक जा, जा, ठीक है, जा। सुना मनी, देखा बाप के हाथ बाप नहीं रहा, हाँ, अपने ऐसे कुल तो पी पाई रहा, अब जौन बचा बा हमारे सब वो पी चाहता है तू। ए! प्रधान जी! ए! मार दे, मार दे, मार दे। मार डाला, मार डाला हम प्रधान। पाई गया, दो चार लात, दो चार मुंगरा पाई गया। ए, बुढ़ऊ, मार रहा, मार रहा। प्रधान जी। अरे, भेजी जाया। हाँ, जा, जा। आप बोला, आप कौन वाली जा, खड़े। अरे, साहब ले जाता, ले जाता। खड़ा हो सारे। चल, अरे, जा बे, जा। चल, चल। ए, पुलिस वाले। ए, बुढ़ऊ। ले जा साहब, ले जा, ले जा, ले जा। क्या बताई हम, जब तक रहा घरे पूरा नरक कइ दे रहा, उठत बैठत नरक कइ दे रहा। अगर ना बुलाए होइत गाँव का पुलिस और प्रधान का, तो घर दुआर कुल बेच दे होतइ।